8 दिन है ससुरा वसूली करे के, पानी बरसत ला, पानी के बरसात में जल्दी जल्दी आदमी बुला लेत है, जात है वसूली करे हम। अरे राम, ससुरा ई बरसात के दिन बहुते खराब लागेला यार। हाँ, अरे भैया राम बली हो, अरे ए भैया राम बोली, अरे का रे बकचोद, सुनत ना हले, तनी देर से बोलावत है, ससुर के नाते। सब ठीक है? खेती बारी के का हाल? ठीक चावल, लड़के सब राजी खुशी? अरे का होए, खाना पानी होएगा कि नहीं? चला ठीक है, खाना पानी होएगा। भैया हरे कहाँ हैं? घरौना में हैं। घर में, अच्छा, खाना वाना खात होइहैं। हाँ, धोवत हैं खाना। हाँ, ठीक है, ठीक है। अरे का रे राम बलिया, बकचोद है ना, ससुर सुनत ना हो रे, तनी देर से बोलावत है रे। आई तहन, ज्यादा चिल्ला ना। अरे आवत चला, आवत जौन मौसम ऐसन खराब है, आ रही ने। रुका। अरे का एका जान खा डावा थी, का जनी का खाना पानी हराम कर दिया थी सब। अब परेशानी में परेशानी डाल दिया थी। का करी का नहीं, एक तो ऊंचा, बाप रे बाप, मार दी कहाँ मोहाल। बाप रे, का करी का नहीं, का करी का नहीं। जिलेदार साहब, राम राम। अरे राम। कहाँ बुलाया? अरे देखत रहली, 4 घंटा से होने एक मेहरिया से बतलात रहला। अब घर से निकली थे, टोला मोहल्ला के जे पहचानत है, वैसे मिले के चाही, राम जुहार करे के चाही। अरे 10 बज के 44 मिनट के ऊपर हो गई, मुहूर्त निकलत बा, लगान वसूल करे चले के बाटे, इतना मालूम बा कि ना तो? कहाँ चले का है? ई बिन्ना मौजा में जितना गांव बाटे, सबके घर के वसूली करे के बा। वसूली करना है। करना है। सबके घर की। सबके घर। और जेकर लगान पोत जमा है। अरे जिसका लगान जमा है, ओके घर में ना जाए के हो, जेके ना जमा है, ओके घर में जाए के बा। ठीक। चला जाए। चला। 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 चल, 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 चल। चला। एक तो यार ससुराल बदरी हो गई, बहुत ठंडी लागत है यार। तो जराता है। बहुत ठंडी लागत है। ठंडी चला। अरे मरी हम ठंडी मार के भीग गई बा नीचे। अरे जी, ठंडी में हाथ मत छुआ जाए, इतना ठंडी लागत है। हाथ हमार कुरकुरात रहन है। उल्टा हाथ दे तो घूम जाबे। चल रहे, चला। सबसे पहले ई घर में वसूली होई। एहमा। अरे केहू बाटे हो? अरे बकचोद ना, जल्दी गेट खोला, उठाई ससुर, खोला ना दरवाजा, खोला हो। अरे ऐसा आ गया हो, परेशान के यहाँ सुबह सुबह। अरे बाप रे बाप। अरे चला हो, अब अरे लगान देबा कि ना हो, कब से वसूली करे आई भर। ए, देखा है कि कितना बाकी बाटे, सब निकाला एमा से, खाना पे। हाँ, देखो, देखो, कितना बाकी है। पिछले महीना में दू बार नहरिया आइ रहल ना हो। हाँ, तो एक बार पैसा दे रहे हैं। अरे यार, चश्मा लगा ला, एमे ना पूरा लगान तो जमा है। चश्मा हम घर में भूल गई। हाँ, ना ला, हमारे लगा ले, ला। अरे यार, आपन लगा के देखा, कहत है तो। ये देखा, ठीक से देखा। हाँ, ई देखा, 3000 रुपया दिया बाटे एक बार, 400 रुपया एक बार देहल बाड़ा। अरे तो 5000 एक बार देले बाड़ा, 6000 एक बार देले बाड़ा। अरे अबे ई महीनवा के कब देबा हो? क्या पूरा लगान तीन है तोहरे? अरे तो यार, गलत घर में काहे लेके आवे रहो हो? क्या हो गया यार? यही तना घर मालिक जौन है, निखरे ना, ले है सोटा। अब है तू का ठिंगनिया तोहरे पीछे हमारा ना तीन जाए। भुला जावा हिया लगान दे। चलो भैया। चलो यार, गलत घर। बड़ा हो गया यार। चला। कहत रही ने, और तू वहाँ नजर खुद मोट हो गया है, और तोहरे पीछे हमरा गतिया है, और हमहू तूरे फारे जाई के, गांठी वांठी सब टूट गए हमारे। अरे चिल्लाई मत, चल बैठा, पकड़ के। ए, देख के चला जात है। चश्मा तोहरे लेंस नहीं ने लगवाए का? चश्मा। नहीं, अपने भागे भी जाना। इतना बड़ा या घर है। का यार भैया, ई बतावा राम बली, गाँव में सब ससुरा ऊंचे पे घर बने, काहे बनवावे ले? ऊंचा घर, बड़ा कुआं। चल आवा, चल, चल। चला, चल, हाँ। महलिया पर जा। बैठल बाड़े हो, पूछा इनसे यार। देखा है, लिखा है कि नहीं? अरे यार, जब पहले नाम गाँव पूछा तब देखी ना यार। भैया, वो तो सूले आवा है। लगान जमा करे के बाटे। अरे घर में के बा हो, पुरखा उरखा के हो? भैया के भाई बुलाए तो। हाँ, बुलावा, भैया के बुलावा, अपने आवा भैया। भैया। भैया इनके देख लो। हाँ भैया, के आए? अरे नहीं यार, बड़ा लंबा चौड़ा फौज में बाटा का हो? जय राम। जय राम, जय राम। भैया, हमहू से कह लिया। जय राम। ये जात हैं। अब यार, ई का करत हुआ यार? आदमी के काहे गिरा देत हुआ यार? का बा बताओ? अच्छा, ई बतावा, तोहार लगान आई बाटे खेते के। हमार लगान आई है? अरे, खेते के लगान आई बाटे भैया, यार। सिंचाई ऊंचाई करे है। पोत असूले आवा है। पोत का बा? अरे, लगान पैसा, जौन पानी लगा ली, या तो महाराज अच्छी हो, कट के बाहर गिरत है। नहर होला, हाँ। नहर में पानी आवेला, हाँ। ओमा से काट के तू अपने खेत में ले जाके खेत अच्छा, जौन घाट लगावा जात है ना, हाँ, वही काट के। हाँ, ए लाला, अच्छा, अच्छा। कलमिया अपन देख के बात करे आ। ठीक बाटे। बतावा, तोहार पैसा भइल बाटे। अरे ससुर, हिसबवा के नहीं अरे खोलिया यार, लाला तोहरा आवत नहीं का? हमको खोल दिलाओ। ए, पोथी पटा रहे, हाथ मत ए, हाथ न मारत है, ए भैया, लड़ाई न करा लाला। अरे हम कम नहीं, बहुत हट नहीं, बुढ़वा है, धर दिए तो घूस से चपक जावे नीचे, समझ ले। मार खइया। बात मत कर। अच्छा, पैसवा के बताओ, कितना दिए? 3,250 रुपया बाटे तोहर। 3,250? तब? और जौन 3,000 दे के इनका होई गए? अरे ससुर के नाती, तू पिछले महीना में लेके आए रहला हो। तू सारे वह घुसखोर। ए लाला, तू हुआँ पिटवाया, अरे हमार मेहरारू तोहार अरे देखा, हम दे दिया था। तो अरे तू हमार आदमी होगा कि उनके आदमी होगा यार? या, एमा देखात का ना है? वो देख एमा लिखा है 3,000 देहेन नहीं है। हम कहा था, हाथ मत लगाओ ससुर। हाथ लगाई, लगाई, हाँ? अरे, हाथ लगाई। हमका देखा था, हमका मारा था। हाँ। लाला, बड़ा जिद्दी लौंडा बाटे रे। अब वही तो लग तू काम करत था लाला, सब 420 तोहरी मेहरारू मा आई है। का पकड़? हेने आओ, हेने आओ। हाँ। तू हेने आवा, खड़ा हो। का है? ओए, ए बुढ़ऊ, तू आया ज्यादा हमसे। का करबे? लगान दे दे हमार, ना तो मार दे, चपक जाई चूतर अंदर। लगा ली है? लिया लगान? अरे लगान के बात करे तो ये भाग चले ससुरा बहुत। नहीं, लगा ली। अरे भाई, लगा ली है। हुच्चा, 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 ये सारी तो है। ला, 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 हुच्चा, हुच्चा, लगा लिया। हुच्चा, हुच्चा। नाती यार, भाग यार, अरे, अरे, ला, ला, चल, जल्दी, जल्दी। अरे मिल हे गाँव में मारा टूटा चपक जाए तो है ससुरा। ससुरा पता ना कैसे गाँव है, ससुरा पैसा ना देवे ले डंडा उठा के मारे। डंडा, डंडा टूट जाएंगे। तोहरे कारण से भाई मारे मन करत के हाँ, जान। हम ही तो सही है। चला। भाई बैठल बा यार, तोहरे उम्र के है, लगान लेवे के बा हो, का कहत हई हो? चलियो। अरे लगान दा हो। नहीं ना लगान। दादी नमस्ते। नमस्ते। ये तो उहे बहुत भैया। सलाम अलैकुम। ए बुढ़ऊ, ये का हो? लगान ले आएगा तू? अरे हाल चाल पूछत रहली है दादी से यार। हमारे तो भूल गया तू? अच्छा दादी ला, हम तो मांगा नहीं ना। नहीं, तू मांगा है। ये लगान मांगत रहा तू से? अरे हम लगान का हम मिली है हो तो। अबे बुढ़वा, तुझसे कहने लगान लेना। हाथ मत लगा ने, मार दे, चपक जाबे ससुर के। हिसाब उठाओ, मार। अरे, अरे, हम कहा मार दे, पूरा चपक जाबे यार। मार दिखाओ, मार। अरे, छोड़ दे, हमके घाट है ससुरा, छोड़ दे रे। अरे, तू यार बीच में। अरे, ए दादी, हमके क्या मार तो? ए, मारा इनका, मारा। अरे, अरे, हम कहा है, बात में मार दे, ससुर के। रुक जा। भाग जा तू। बस, ए, अच्छा, ठीक है। बोले गए रे, अब आज चश्मा दे। अरे, ससुरा, आँखी के चश्मा उतार के मारा था रे। बोले गए रे, सुनात नहीं है। भाई सारे, भाई, बहुत सारा मारा था। देखा न? अरे ससुर के नानी, मार दे घुमा के हाथ को। अरे ससुर, ले ससुर के नाती जात हई हम।